बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। ना लैला झुमका, ना लिहला झुलनिया, ना लिहला। महंगाई के जमाना में भैया लोग, एगो मेहरारू अपने मनसेधू के कैसे समझावता और का कहता। गाना के भाव बा और गाना बहुत अच्छा बा, बहुत बेहतरीन बा। इहो गीत हम अपने मन से लिखले बानी और आप सबके सुनावे चलत हई। तो आप सब वीडियो में ऐसे बना रहत जा। तो हेलो भैया, हरे राधे राधे, नमस्ते। का हाल बा आप सबके? हम कंचन मौर्य आप सबके बहुत बहुत स्वागत करते ही अपने यूट्यूब चैनल कंचन लोकगीत पर, और अगर फेसबुक पे देखत हा तो कंचन ऑफिशियल पेज पर। तो भैया, आज के जवन हमार गीत बा, मस्त देहाती नाच गीत बा, महंगाई के ऊपर। मेहरारू मनसेधू में लड़ाई होताटे महंगाई के लइके। मेहरारू कुछ कहत है तो मरद सुनत ना बाटेन। तो वही खातिर मेहरारू जवन है झगड़ा पुपुई करत है और अपने मनसेधू के ऊपर गीत गावत है। तो उहे गीत आज हम लिखे है। तो आप सबसे विनम्र निवेदन बा कि आप सब मेरे वीडियो में पूरा बना रहबा, पूरा गीत सुनबा, एकरे बाद अच्छा अच्छा कमेंट करबा और आपन जवन है राय सलाह देबा। और एक बात और कहे चाहत है भैया हरे, अगर आप सब जने हमार वीडियो देखत आहत गया, ओहमे से दसों पाँच जने गाना लिखत होबा, राइटर होत जाबा, तो हमरे खातिर जौन है गाना कमेंट में लिख के भेज देत जाया, और उ गीत हम जौन है जरूर गाउब। जैसे कि हम कौनो गीत गाइत है तो हमार गीत उठाए के सब म्यूजिक पे गावत हैं, तो हमका बुरा ना लागत, अच्छा लागत है। लेकिन भैया, अब अगर केहू हमार गीत गाई तो ओका हम जौन है उठाए के गीत आप सबके बताउब कि ई हमार गीत है। काहे कि भैया, कुछ नाम फेम त अपनो होए के चाही। गाना लिखे में बड़ा मेहनत लागत है, गावे में बड़ा मेहनत लागत है। हाँ भैया, तो आप सब ऐसे बना रहत जा, हम चलते मस्त से बढ़िया से आप सबके गीत सुनाइत है। देहाती नाच गीत है महंगाई के ऊपर। महंगाई इतना बढ़ा जाता है और मर्द कुछ कहीं ना पावत अपने मेहरारू खातिर। तो मेहरारू जानता है जब रिसियात हिन तो काव कहत हिन, उल्टे सीधा बोलत हिन। ठीक, तो चला गीत सुना। तो भैया, मेहरारू गुस्सा में बा, अपने मनसेधू से कैसे लड़ता, कहता, बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। ना लैला झुमका, ना लिहला झुलनिया, ना लिहला झुमका, ना लिहला झुलनिया, आग लगई तोहरे कमाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। आग लगई तोहरे कमाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। ना लिहला लहंगा, ना लिहला चुनरिया, ना लिहला लहंगा, ना लिहला चुनरिया, जरी जाई तोहरो कमाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। जरी जाई तोहरो कमाई, अकिल तोहरे कहिया ले आई। बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बढ़ जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। ना बनल घरवा, ना लिहला तू खेतवा, ना बनल घरवा, ना लिहला तू खेतवा, बज्जर परई तोहरो कमाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बज्जर परई तोहरो कमाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। बढ़ल जाता राजा महंगाई, अकिल तोहरे कहिया ले आइल। कहिया ले आई हो? जब बुढ़ाइ जाबा तब, जब हाथ गोड़ काम न करी तब, जब ऐसे डंडा लइके ठुगे ठुगे चलबा तब। हाँ? अबे हड्डी मजबूत बा, देह जवान बा, जवन बनवे चुनवे बा, अब्बे बनाइला। कल के बुढ़ाई जाबा ना, तो लाठी लेके ठेकबा, तब दिमाग बहुत काम करे, लेकिन हाथे में हाई रुपये नाई रही। हाँ, मेहरारू ई कुल कहा तो भई अपने मनसेधू के बतावता, सिखावता गाना के भाव में। तो गीत कैसन लाग, आप सब कमेंट में जरूर बतावत जाए। अगर अच्छा लाग होई तो चैनल सब्सक्राइब कर लिया, वीडियो लाइक शेयर कमेंट कर दिया और हमरे साथे साथे ऐसे बना रहत जाया। रोज तोहका सब एक नया नया गीत हम ऐसे सुनावत रहबे, बढ़िया बढ़िया मजेदार। ठीक, तो चला, बाय बाय, गुड नाइट।